कैसे भैया, जय श्री राम। जय श्री राम, बैठा, बैठा, बैठा। और भैया? एकदम बढ़िया बा है। आजकल यार कोनो दिखात नहीं है मुल्ला गाँव में। देखाई, देखाई। कुल कहाँ गए हैं, कुछ पता ही नहीं चलत है यार। घरवा में घुस के लेवाए। वोट बा है और कोनो काम नाहीं कराए ना। देखा कौन सरवा फोन करे समय लगे। देखी पहले कौन एक नंबर हवे। हेलो। हेलो, विदेशी भैया। हाँ भैया, के? अरे भैया, हमरे बाबा के पेंशन नया बनवाए के रहा। तू के बोलत है, पहले ई बतावा। नो, नो, अरे नो, भैया, हम जौनपुर से बोलत है। जौनपुर केकरे घरे से पेंशन बनवाउबा? अरे, हम मटरू घरे बोलत है। मटरू घरे से? हाँ। का पेंशन वेंशन ना बने? अरे भैया, बनवाए के तो बड़ा जरूरी रहा। वोट वोट ना लेबा का? काहे ना लेबै? दबंगई से वोट लेबै, पैसा दे के वोट लेबै। एक ही महीना बाद वोट वोट देब ना, नाहीं दिमाग काम करवाई दे तू। ऐसे ना देबा, बंदूक दिखाई के वोट लेबै, लेकिन वोट लेब तोसे हम। आया तो हमरे गाँव में लइ ले तू सब। बंदूक दिखाई के वोट लेबै, टेंशन काहे लेते तू वहाँ? देखा, किसी बहुत औकात से बोले तो बहुत ज्यादा बोलत है। बोलत केकरे घरे से रे, पहले ई बताओ। अब चाहे जेकरे घरे, बहुत औकात से रहे तो तोहर बताई देते हैं। उठाए लिया तोके मैं अपने दरबार में। पहले हमार बात सुन, और केहू से मत बोले। पहले हमार जितना आमदन, इतना हमार काम करवावा, ना समझ ले, आधा तुम्हें बीडीसी हम बनाई दे। तई ना बे, तोर घरे वाले में के ना बने दे बीडीसी, हम बीडीसी बनब, जैसे हर साल बने, तैसे इस साल बीडीसी बनब। ना बनाई दे, तोके तई देख लेते, गरियावत है, हमारी बीडीसी हो गया है। No, no, no. तो है कहाँ का, पहले बताओ। अब चाहे जहाँ कोई तोके बताओ ना, जौन तोके याद है, तोके जौन खाए पाओ, खा लेते हैं। 5 साल में हर साल आई तो यूं साल आओ, तो देख ले, छठवां साल हवई, बीडीसी बन के तोके दिखाओ। देख ले, तोके याद है, हम बनाई देबे। चल ठीक बा, तोरे से बतिया दे, वोट लेके बहाई, बस जल्दीबाजी कर दो, तो वोट हमारे लोग को गड़बड़ाई है। बताओ के घरे से। नहीं, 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 बैठो पहले। पहले हमार बात सुनो, तू सही कहीं मत बोले। तो है केकरे घरे का? हम चाहे जे होई, तू बीच चौराहा मार खाबे, देख ले बीडीसी, और प्रधान कुछ ना उखाड़ पाई हमार। आवा तू तोरे घरे, रुक, हमें वोट चाहे। ठीक बा, आया भाई, या तो पूरा तो गाँव ना हम वोट ले दे जौनपुर में। तोके हम का कहा, 5 साल से हम प्रधानी बीडीसी लड़त हई, यूं साल हम जीतब, छठवां साल हवई, तो हमार जौन करबे कई ले। एक ही महीना बाद है, तोहार औकात, हमार औकात दिखाई जाए, तू देख ले आधा। आवा, फरियाई जाए मातार। ठीक बा, आवा, हम दादाजी के घरे बोलते ही आए, देख ले। दादाजी के घरे से? कौने दादाजी के घरे के? नाम बताओ पूरा। चलो ठीक बा, आवा, देखी तोहरा। चलो ठीक बा, आवत है। कब बीडीसी भैया, कौन रहा एकर हिम्मत इतना नहीं, कौन रहा सरवा गाँव का धमकियावत रहा, वोटे बदे के वोट ना देबै। 5 साल से हमसे बीडीसी जीतत है, छठवां साल जीतब, बंदूक दिखाई जीतब, पैसा चलाए का, चलाए का? नहीं, ओके चला मत, माहौल बहुत गरम बा है, अब चुनाव अगले महीना में, कोनो एक्शन लेब तो गड़बड़ाई जाए मैटर। पता नहीं सरवा कौन हमके धमकिया, तो बीडीसी होई के गाँव के हमें धमकियावत रहा। प्रधानवा के काम नहीं है। प्रधानवा के काम हो, लेकिन प्रधान के लगे जाते नहीं बा, हमारे लोग के लगे आवत है। एकरे पीछे लागत है घर में कोनो है। नहीं, नहीं, कोनो गाँव के हन। मिलत ही उसे हम सारे से। नहीं, गाँव के वाले के हिम्मत ना पड़े इतना। मिलत ही उसके सारे से। चुनाव के माहौल बना, क्यों हम कुछ बोलत नहीं है। नहीं। बताओ भैया, अब ओके उठाई आई घरे से, नहीं, बस नहीं। आदेश है। आदेश अब ना दे भाई। चुनाव के नहीं माहौल तो अब भाई, एक सब चुनाव आधा घंटा ना लगे चुनाव के माहौल बा है। उनका गर्मी उतार देवा जाए। चुनाव का माहौल बा है। अरे चुनाव का भाड़ में, अपने हाथे में बा चुनाव। नहीं, नहीं, अब को कुछ नहीं करे के बा है। नहीं तो बस एक आदेश दे, एक आदेश दे। अरे बीडीसी भैया, हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बैठा, बैठा, बैठा। आओ भैया, का हाल बा? बढ़िया, आप अपन बतावा। बस भैया, आप अरे यार, हमार कहे मतलब ई बा है, चुनाव का माहौल वाहौल चलता है, गाँव में कैसन रुतबा बा है? भैया, आपके कृपा से कुल होता है, हम लोग है ही आप बिना, आप लोग बा, हमार लोग का जान हाजिर बा है। भाई, एक मिला गाँव में कोनो फोन करे रहेन, धमकियावत रहेन कि वोट दे धमकी। कहाँ खरू सरवा, मिलाई देते एक बार हमारे लोग के। अरे बहुत हरामी रहा, धमकियावत रहा, हम का चुनाव के माहौल बा है। हम काहे रुका रहा, कमवा कह देबै, लेकिन कैसे आवत वो मिल जाए वोट या साल। अब ओकर छठवां साल होवे, हम लोग को वोट लेके दीजिए, कैसे वैसे पैसा, जितना पैसा उतना पैसा खर्चा करा, जेके पावत एके मारे, लेकिन वोट हम लोग को जीते बा छठवां साल। भैया आप टेंशन मत ले, हम है, हम लोग है, लेकिन इस सरवा घर के प्रधान से के सारे कहे चाहे ना, आप से ही कहता है। वही चीज ना, अब बहुत हरामी रहा। अब लगत ही आपके गाँव को लागत बेवड़ा रहने लगता है। और आपके हल्के में लेता है। बतावत ही नहीं हम। अब सरवा कौन फोन कैसे नए नंबर से? देखें। हेलो। बीडीसी भैया, पाँय लागो। हाँ, हाँ भैया, के बोलत है? अरे नहीं, कहाँ से बोलत है, पहले बताओ। अरे बीडीसी भैया, आपके ग्राम सभा का। हमरे ग्राम सभा के? केकरे घरे के नहीं? अरे भैया, वो सोलर लाइट लगवावे के रहा। सोलर लाइट तो के दे रहे नइखे हम। अरे वो कहाँ दिए रहे ना? अब तोरे दुआरा नहीं लगावा? कहाँ लगावा? आप स्वयं आके देख लें। चल, 50,000 रुपया पहले लिया के जमा कर हमरे दरबार में, तब तो सोलर लाइट देबे हम। बीडीसी भैया आप लगवाए दे, जब हो जाए दे दे। नहीं, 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 पहले मेरे यहाँ देख, पहले पैसा जमा करा, तब 50,000 जमा करा। बीडीसी भैया, आप समझत ना है, लगवाए दे, आपका कृपा हो जाए। तोके बोला ना, 50,000 रुपये लेके पहले जमा कर दरबार में। बीडीसी भैया, लगवाए दे। तोसे हम का कही, नहीं सुनात हमार बात? लगल आप बात से न मानी। कहीं देख, हमार चुनाव बा, मेरे पास पैसा वैसा बा नहीं, पैसा दे दमंगई दिखा, बोले चुनाव जीते के हमके, समझे? अरे का हमरे दम पे चुनाव तो लड़ा था, भौकाल टाइट कर भैया। तो देबे के नहीं पहले पैसा? ठीक से बोला, रेडिंग मत मारे। तोर काम ना हो, चल निकल, भाग, भाग यहाँ से, चल। टाइट ना होए। बोला ना, तो काम ना होए। अरे करेजवा में निकाल ले। तो के करे बोलते थे, पहले बताओ। बोलत तो है। तो सुना नहीं, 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 बैठो, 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 ऐसे नहीं मिले, बैठो, मिले। बताया हमें। पता नहीं कौन कौन दबंग से फोन करते हैं आजकल, म्यूट करे, टेंशन मत लो। कहाँ करे तो बताओ। अब दो ठे गंवार रख के अपने आप के दादा समझे से आगा। तो है कहाँ? ओके तो हम, अरे तू, हम तोरे लगे रोज आई थे, तू पहचाने ही नहीं पउबा। अपने टीम में कौन होवे लागत है? हमहू के लागत है। दूसरा गाँव घर का नहीं है भाई, एक बार तो गाँव का रहा। का नाम हो तोर? बोलत तो है, दादा। कौन दादा रे? तोसे बड़ा दादा। हमसे बड़ा दादा तो दबंग है का? तब का? कहाँ का दबंग है? तू जहाँ का ना है, वो वहाँ का हम है। बड़ी मार मारा तो घर में से निकाल के। अरे चुप रहे। तोके तो हमार लड़के ही मार दे। हमके धमकी देबे बीडीसी के? तब का? बीडीसी के धमकी देबे? बीडीसी माने हमार जूता। तो जूता? तोके माला पहिनाउब, जूता के ज्यादा बोलबे तो। ओटवा तो तोरे घरवा से एक एक लड़कवा से ओटवा लेबै हम, तो बंगई से लेबै, बंदूकिया देखाए के लेबै। तो देखत है कैसे जीती थे, तो देखत रे, छठवा साल देख कैसे जीती थे, देख छठवा साल कैसे जीती थे। तो देख ले, तू देखा जे छठवा साल कैसे हम जीतब। कौनो घर में से राजनीति करता ना, मैं लगा था। हमहू लागत है यार। भैया जय श्री राम। जय श्री राम भैया, बैठो। अरे का हाल बा गाँव का? अरे गाँव का माहौल तो एकदम गरम बा। काहे हो? अरे यदइया बहुत गरम मिजाज दिखाता। वोट वोट ना मिलेगा? यही हमहू लगाता, 80% यही समझा। काहे तू मिले फोन करे रहे सर? कौन करे रहा? गाँव के रहे ना, उन्हन का पुराना खेल चालू करे के पड़े। लागत हमें पैसा फेंके के पड़े अब। चौथा फोन करे, नया नंबर से। देखिए पहले, पर उनका देखिए इसका तो। हेलो। बीडीसी। कौन है रे तई? साहेब जो है तू औकात में हो गया। काहे रे औकात में ना हो तो का करबे तई? चार लोग के तई गाली दई बे, समझ ले बीडीसी जाता है। तो हूँ गरियाओ, तोके तो लाते घुसा मारब, घरे में तो घुस के मारब। तई कौन है रे, कहाँ से है, पहले बताओ। अब भाई प्रधनवा सारे ठिकाने लगा, तोर बारी भाई, ते जान ले। ज्यादा तोके ना जीते। कह दे आओ, आओ कहीं। तोके हम बोरा में भर के फेंकब नदी में, टेंशन मत ले। ते बोलत कहाँ से, पहले बताओ। चल, तोर औकात देखा, तोके बीच चौराहा गोली न मरवाई दिया, ते कहे बे, ते का लौके ना? हमार प्रचार अबो है, कल्लो है, ते मा काय करबे, कुछ ना करबे, तोके बोरा में भरब, टेंशन काहे लेते? ते मिल पहले। देख ले, आज तोके रातों रात हुआ हुआ। ते मराबे ते। अबे जैसे प्रधनवा से मिले, तोर बारी बा। ते हमसे ना मिल पउबे, हम बहुत बड़ा दबंग है गाँव का। चाहे जितना बड़ा हो, देख, बहुत हिसाब से बोले, तोसे बड़ा हम लोग दबंग है। ते कुछ ना है हमारे सामने। देख बीडीसी, ज्यादा मत बोले, बहुत हम लोग तो सोचा, कुछ ना बोली तोके। ते का करबे रे ते हमार? कई मार का करबे? तोर बहुत कुछ कइ लेबे। तब हमहू तोर बहुत कुछ कइ लेबे, मत सोचे। कौन के फोन आल देखा था? भाई, अपने भाई का फोन हो भाई। हाँ भैया, नमस्ते। हाँ, हाँ भैया, बोला, का हाल बा? भैया ठीक बा, एक काम करवाई देते। बोला, बोला, केका काम करवाई बा? तोहरे के दूसरे का? एक बड़ा गरीब आदमी हमरे के यहाँ काम करत है। देखा, कितनो भी जाने, ओटवा मिल जाए। तू हमसे मिले, सामने से बातचीत करी। ठीक बा, आवत है हम लिया के, हाँ? हाँ, लिया के, लिया के। ठीक भैया जी, नमस्ते। आवा, चलो। जाना, अंकित फोन करे हैं, उनका कोनो आवाज बा है, कोनो संगी हैं? नमस्ते। हाँ, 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 हाँ। यही है बैठो, भैया, बैठो, जाना। बैठो, बैठो, बैठे हैं। एक संडास बनवाई दो भैया। संडास बनवाई बा? हाँ। हम तो संडास बनवा देते। वो गरीब आदमी है भैया। अंकित? हाँ भैया। तो पहचान गए? बस हमरे के यहाँ काम धाम करत जाते हैं लोग। अच्छा, अच्छा। तो ऐसे काम करा। पहले चलो दिखाई। पहले इनका जा तू गड्ढा खनवाई दे मनई ले जाके। अच्छा। अब हम आवत ही तो चेक करत ही, तो हिसाब से अपन काम करवाई दी। लेबरवा आप भेज दे, हम ले लेबरवा हम भेज देती जाना। हाँ। लेबर रखे हम भेजत है। जा, जा मोहन के फोन कर देती, तू लेबर ले आ। ठीक भैया, चली। चलो ठीक है, ठीक, ठीक, आओ, आओ काम तो करवाई दी।